अब भैया लोग, आप सब लोगन का हमरी टीम की तरफ से नए साल 2022 के बहुत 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 शुभकामना। जैसे भैया आप लोग 2021 मा हमरे चैनल से लाल प्यार दुलार किहिनी, पुचकारिनी, सपोर्ट किहिनी, वैसे 2022 मा भैया आप सब हमरे चैनल से लाल प्यार दुलार करिहें, पुचकरिहें, सपोर्ट करिहें। काहे भैया, आपके समर्थन का हमें बहुत जरूरत बा है। अब भैया लोग, आप सब अपने आरी बगल पता कइ लीहें कि कहूँ नए साल के पार्टी वार्टी होत बा कि ना। अगर पार्टी होत होए तो जाके खूब कचर के खइहें। और भैया संभारे रहिहें कि ठंडी ना लागे पावे, नहीं पेट छूट जाए, ये ठंडी मा सब मामला छीछालेदर होइ जाए। का हो चुलबुल के पप्पा, तू हिया बैठ के के चोबरी भरत हा? अरे मोटका मलकिन, त का करी हम? तोरे पेटे मा पंप लइके हवा भरी? देखा चुलबुल के पप्पा, आज नया साल के पहिला दिन है, ऐसे उल्टवासी ना बतिया, शुभ शुभ बोला। अरे हमार जानू, त बतावा काव करी? अरे जानू के दादा, तू काव करबा काव? चल के मोहरवा देखा, वहाँ गाँव वाले मजमा लगाए हैं, छेदी काका और सुखे भैया आज बैठा है, तोहरे इंतजार करता है। नए साल पे पार्टी करे है, मीटिंग होत गया हुआ। आ सही मा मलकिन, मोहरवा अपने मजमा लाग बाय? और का हम कौनो झूठ कहत हई? आ यस बात बा मलकिन, त चला सारे के नए साल के खुशी मा 10-20 डेहरी धान बेच दी थी। होइ सके त 2-4 बीघा खेतवो नघाय दी थी एक बहाने। बनवारी पाड़े के खेते कमी थोरो बाय। चुलबुल के पप्पा, 2-3 बीघा खेत बेचा, तोहार मन कहा कुल बेच दिया। हमें कौनो गति गम ना आई ना, बस इतना जाने रहा कि जब खेतवा बेचा तो हमरे ताईं लखनी के लाली खरीद के लेके आया और जौन बेचा ओमन हमारा आधा हिस्सा लगाए रहा। अब मलकिन तुहे ओका बतावे थोरो बाय, ओका सब हम जाने हई, लेकिन बहरवा चला, पहले माहौल तो पता करी थी, एकरे बाद डिसीजन ली थी। छेदी काका, नए साल के पार्टी के तो पूरा बंदोबस्त पूरा होइ गा बाय, बस यह बनवारी काका और बनवारी काका के सढ़वाइन के कमी पड़ती बाय। अलिया सुखे बचवा, वह कमी पूरी होइ गए। बनवारी काका, Happy New Year. Happy New Year सुखे बचवा, हैप्पी न्यू ईयर। अरे बनवारी बेटवा, जो नाय कह पावत हैप्पी न्यू ईयर, तो का नौनिया गियर, नौनिया गियर करत हा? सीधे सीधे हिंदी मा नया साल मुबारक कह दिया। अरे छेदी काका, जो हमें हैप्पी न्यू ईयर ना आए, तो हम नौनिया गियर कहबे, और ना होए तो नया साल मुबारक कह दियबे। लेकिन ई बतावा तू कि नए साल के पार्टिया के बात कहाँ तक पहुँचाया, कितना बंदोबस्त किया? अब बनवारी बेटवा, नए साल के पार्टी के बंदोबस्त पूरा होइ गा बाय। हम आपन बिल्टी तुराई के 5000 निकरवाए लेहे हई और सुखे बेटवा अपने मेहरारू गहना बेच के 3000 जुहाए लेहे हैं। बस ये आलू, धनिया, मिर्चा कमी पड़ती बाय। अरे सुखुआ, आलू, मिर्चा और धनिया कमी पड़ती बाय? बनवारी काका, मुरइयो कमी बाय। अखन तेरी सुखे की मैया का मुरई के मुरब्बा बने के हम खवाए दी। और साले यह समय ठंडी के सीजन चलती बाय, गांव भरे के खेते मा मुरई, धनिया, मिर्चा बोआ बाय, और तुहे साले मुरई, धनिया, मिर्चा और आलू कमी दबाए बाय। वह तो बनवारी बेटवा, ये सारे सुखुआ का यह बतिया हम कब्बे समझावत हई कि यह समय गांव मा धनिया, मुरई, मिर्चा टेला बाय, 10-20 ठी ठेला के जुगाड़ कई लिया और जाए के पूरे गांव भरे मा जेकरे खेते में देखा, वही खेते मा नोच घसोट के लूट के लेके चला आवा। सारे नए साल के पार्टी के बहाने इकट्ठा कई लिया और पूरी ठंडी बैठ के कुटुर कुटुर खा। तो बताओ सारे सुखुआ, तै चले के तैयार है कि नाय? नाही बनवारी काका, हम केहू खेते मा नए साल के पार्टी के ताय चोरी करे न जाबे। एक दाएँ गा रहेन पहाड़िया के हमा अपने मलकिन के कहे पे साग खोंटे, उ सार हींच के जवन ढेला मारिसि कि हमरे हाइड्रोसील होइ गए, हमें आजो लंगोटा पहिने के पड़त बाय। अगर अबकी गएन हम काका के मा चोरी करे, तो सार हमें हींच के उ डंडा मार दे कि हमें पिछवाड़े बोरा बांध के चले के परे। आ छेदी काका। बतावा बच्चा बनवारी। ई सुखुआ क बस के कुछु नाई ना, एका सारे यही मेहररुअन के बीच में रहै दिया और खौर भौर करै दिया। चला हमहू तुहूँ अगुवाई और लंगोटा कसी और पहाड़िया खेते में कूदी परी। अब्बे 2 मिनट में मार मुरई मुरई, मिर्चे मिर्चा, भाटे भाटा, आलू न आलू गांज दी। ठीक है बनवारी बेटवा, चला। का हो काकी, तू केस बहुत गुपचुप खड़ी अहा, काहे ना कुछ बोलत अहा? आ का बोली सुखे बेटवा, तू तो लंगोटा पहिन लिहा। अरे जाए देतिउ काकी, उ तो हम मजाक करत रहेन है, ताकि हमें अलुइया खने न जाए के पड़े। हियाँ हम मेहररुअन के बीचे में रही, और मेहररुआ परपंच बतियाई और मौज उड़ाई। अच्छा, त अब समझ में आवा सुखे बच्चा, तू काहे ना पहिनता कच्छा? अरे जातिउ काकक सड़वाइन, तोहरे दूनो जनी हमरे लंगोटा और कच्छा के पीछे काहे हैरानी अहा? अरे नया साल आए, दू चार गाल मिठाए मिठाए बतिया, मौज उड़ावा, कुछ मौज मस्ती गीत गावा। अरे कवन गौनई हमरे सब गाई नया साल पे? नया साल पे कुछ गाना बजाना करावा, तब हमरे सब नाच के आपन कला देखाई। सही में काकी, अगर हम गौनई बजवाई तो तू नचबू? और का, तू हमरे सबका हल्के में लियत हा? हमरे सब पुरान नचनिया होई। ठीक है काकक सड़वाइन, जब तू कहि दिहू त हम गौनई कराए दियत हई। चला काकी, गौनई शुरू होइ गए, नाचा। जियत रह हमार काकी। अरे माई रे, ई पगौती काटा कौन आए? हमरे खोपड़िया पास फाट पड़ा। आहा, आहा, देहिया आई चोई के भैया। दीदी, यही तो जीजा हुए, बावन कोने खोई गा है, अब मुँहवा में तो सिंगार कइले है, लाली लिपस्टिक लगाए है। हाँ? अरे हो देखा, ई तो बनवारी ऐंठ के डेहरी होई गा है। अरे काकी, बनवारी काकक छोड़ा, वो डेहरी है तबो ठीक है। छेदी काकक देखा, वही तो यही मेल टेढ़ भा है, जैसे लागत बा बेलना लेके हुरा गा है। अरे हाँ तो छेदी काका, ई का भा? आह, अरे का बताई बहिनी का भा, पहाड़िया खेते मा जैसे लात धरन आलू खोदे के ताईं, यतने पे ओके मेहररुआ पहुँची, अब बेलना लइके हमार ऊ हुराई किहिस, ऊ हुराई किहिस कि मारिस लौंडिया के चोटी खान हमें गोही दिहिस। अब बनवारी को पेलाई किहिस, ऊ पेलाई किहिस कि उनका डेहरी बनाए दिहिस। लिया चला, आज छेदी काका, अब चुलबुल के पापा बनवारी के नया साल पूरा होई गवा। आलू के बहाने मेहरारू खाते आज हुरा गए, अब पूरा साल भर हमरे हाथे हुरा जइहैं। अरे दीदी, हमें काहे छोड़ देती हा? हमें बेरोजगार रखैया हा का? हाँ?